शीतला माता की जय। तो आप सबके एक शीतला माता के कथा सुना, आप सुन लें। शीतला माता बुढ़िया के रूप धइ के पैदा भई भाई, आई धरती पर। धरती पर देखत यहाँ कि हमार के पूजा करता है, के पाठ करता है, ये बहुत ध्यान से आप देखें आई दुनिया में कि हमार के पूजा करता है, के पाठ। ऐसे देखत देखत कुल देखत यहाँ केहू पूजे नहीं करता है हमारे। ऐसे देखत देखत गाँव पहुँची तो एक घरे किनारे केहू उबलत चावल के पानी फेंक दिहिस। शीतला माता के ऊपर पड़ गया, शीतला माता के भभले भभला पड़ गया, जरि गई। वहीं से चिल्लात आवत यहाँ, "बचाओ, बचाओ, बचाओ।" केहू गाँव के मनई, केहू सनकिस नहीं, केहू नहीं देखिस उनका। बचाओ, बचाओ करत करत एक कुम्हारन के घरे पहुँची। कुम्हारन अपने चौखटी के बैठी रहें। जैसे देखी बूढ़ा के, तैसे दौड़ी दौड़ी आई, कहीं, "का भा माता जी, का भा, कैसे आई? तो तोरे भभला पड़ गया, जल गया, का भा?" "अरे बेटी, अरे बेटी, जल गए, केहू बचाओ, बचाओ, नहीं केहू बचाओ।" बूढ़ा माई कहीं, "बैठा, हमरे करो में पानी रखा बा, उहे डाल देबे, तो तोहार ठंडक पहुँचा दे, भभला ठीक होइ जाए।" तो बूढ़ा माई बैठ गई भाई, बैठ गई, लाई करवा के पानी उनके ऊपर डाल दिही, तो उनके सारा भभला ठीक होइ गया, ठंडक पड़ गया, ठीक होइ गया। फिर कही, "माई, हमरे कल के रखी बाटे खीर, ओका लाग दे दी, आप खाए लें, ओका दे दी, खाए लें। मक्खन मलाई वाला आटा रखी है राबड़ी, उ राबड़ी आप खाए लें तो ठंडक पहुँचाए दे, आप ठीक होइ जाए, पेट ओट जलन आहे जौन।" कहीं, "लाओ बिटिया, लाओ।" तो गई भाई ले आई राबड़ी, दिही राबड़ी खाए लिही, उनके ठंडक पहुँच गई, ठीक होइ गई। कहीं, "हाँ बिटिया, ठीक होइ गए। बिटिया, ऐसा करा, हमरे सर में जुआँ परी है, हमें तहीं जुआँ ते निकाल दे।" तो जैसे कुम्हारिन जुआँ हेरे लागी, उनके हेरे मूड़े में, जुआँ हेरे लागी तो उनके मूड़े में पीछे आँख बनी रहे। अब आँख देख के डराई गई भाई, डर के मारा का करे, भागे लागी। भागे लागी तो बुढ़िया माई कहत यहाँ है, "भागा ना, हम भूतिन परेतिन न वही, भागा ना, आवा, हम ही शीतला माता, हम शीतला माता ही, आवा, आवा, डरा ना।" तो भाई गई पहुँची भाई, डरा डरा हाथ जोड़ी उनके, कहती है, "माता, काव करी आपके बरे, हमरे तो कुछ नहीं, हम तो बहुत गरीबिन ही, न तो आसन है, न तो चौकी है, आपका काहे बैठाई, अब काहे विराजमान करी? अब तो माता हमका बहुत दर्शन दिही, काहे विराजमान करी, न तो हमरे घरा में एठी टूटही झोपड़ी बा, काव दी, काव करी?" तो शीतला माई उठाई एठी झाड़ू, एठी डेलिया लिही, भाई सारा उनके दलिद्दर घर के झाड़ दिही और डेलिया फेंक दिही। फेंक के फिर एक करवा में पानी दिही। कहीं, "ऐसा करू, कल गाँव में सारे आग लागे, सारा गाँव बर जाए, तोहार घर न बरे, बच जाए, इहे बने घरे के ऊपर छिड़क दिया।" इतना कह के अंतर्ध्यान होइ गई भाई, शीतला माता गायब होइ गई। तो इतनी देरी में सवेरे देखी तो सही गाँव में, पूरे गाँव में आग लाग रहा, सारा गाँव जल गया, सारा गाँव जले लाग। तो भाई राजा बोलाएन उनका, कुम्हारिन का बोलाएन, तो वहीं गई रानी भाई गई। तो कुम्हारिन तो गई तो कहत, "हाँ, कैसे बात यह बतावा कि सारा गाँव जल गया, तोहार घर बचा बा?" तो कहीं, "हमार घर ऐसे बचा बा, हमारे घर ऐसे ऐसे बात भाई, शीतला माई आए रहे, ऐसे ऐसे बताई भाई, ये सब ऐसे ऐसे बताए के गई, तो ऐसे हमार घर बचा बा।" तो राजा ऐसा करन, पूरे गाँव डुग्गी पिटवाए देहन कि ऐसा है, कल अष्टमी आ, आज अष्टमी के दिन खाना केहू के आग न बरे, जौन सप्तमी के खाना बना धरा बा, उही के भोग लागे शीतला माता के, उहे खाना सब खाए, केहू के आग न बरे। तो भाई सब शीतला माई के उहे ले ले, गाँव में पूरा भोग लाग, उहे भाई ले ले सब आई भाई, उहे बासी खावे के भोग लगाई शीतला माता के। शीतला माता सबका कुशल मंगल की, सब अच्छी तरह से सब अपने अपने घरे रहे लागी, सब पूरा अच्छी तरह सब कुशल पूरा हुआ। और शीतला माता की जय। अगले वीडियो में कल मिलो, बाय बाय।